अरे लड़ाई ना कर। देखा तो, ऐसन बियाह करो यार। साला घरे भाग के आया, एक हफ्ता होइ गया, अबे तक घरे मुँह ना दिखावेगा। चल पहले घरे, तोका अबे घरे और तो खल्ली निकोली। हम ना जाब कतो। चल जल्दी चल। देख ले मौसी क्या। एका कहते, चले घरे, नहीं तो एका ज्यादा नहीं कहा तोरे ऊपर यार, का करी हम? चल। ये का सोचत है अपने आप के? सोचत है मतलब कि हम आप क्या ना करो, ये क्यों करोगे ना करे यार? बस, बस, ये अब तो अपने मंजिल पे हम पहुँचिन के बाटी। मौसिया, ए मौसिया। अरे बाप रे बाप, हमरे बाबू साइकिल जाता भाई, कौनो पेल दे होते न। मौसी के बहुत चोरी हो रहा सारी। अंदर ले चल पहले। बच गई भाई हमार साइकिल। कवन है चिल्लाता है? अरे साला, एक और आवा फिर आइ गया यार। मौसिया। कबे? तोके कहत हियाँ आवे क्या? कि तोरे यहाँ राशन वासन खतम हो गया बे? हैं? कबे हम तोरे यहाँ आए ही? तो केकरे यहाँ आए बे? अपने मौसिया के यहाँ आए, मौसिया। मौसिया के यहाँ आए? मौसिया। ए मौसिया। कहाँ घुसरा चला जाता है? चुप बे। मौसिया। क्या बात है? मौसी नमस्ते। कबे तो फिर आइए? अरे मौसिया का करी, तोहार बहुत याद आवत है। मतलब तोरे घर राशन वासन ना है का बे? मौसिया जौन तोहार बेटवा कहे उहे कहा था। हफ्ता के सातों दिन ही रहते, अपने घर के दिन रहते बे तै? अबे घरे से तो आवत है मौसिया। चल, चल बाहर बताई। बराबरी करबे हमारे, नीचे बैठ। ये सहूर है तोरे। अरे मौसी, तोहन तो कहा बैठा। हाँ, मुड़ो बैठ जा हमरे ना। वैसे मौसी के हम कहत रहे, आजकल बहुत गोरात है, कौन क्रीम लगावत है? जाने कौन क्रीम लगाई थी, जौने से लैट्रिन साफ कीन जाता है, हार्पिक नाम सुने यहाँ, उहे लगाई। तेहू लगावा कर, तहीं गोरा जाबे। अरे मौसिया, वो हार्पिक जैसे लैट्रिन साफ कीन जात है। अरे छी, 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 ओका हम लगउबे? तू गोरा, हमका ना गोराए बाटे, समझा? ये बतावत है। काहे के टाइए टेढ़ करते बार बार रे? इतना तेज मारे बा, देखात ना बा तोका? करे? हाँ। करे, तो इतनी बड़ी औकात कि हमरे घर में घुस के मैं लड़के के मारबे? अरे मौसिया मारे ना यार, ओका दुलारे है, वो हमार छोटवार भाई आटे, ओका बहुत मानी थी हम। बाबू, ई सार झूठ बोलत है। अगर ये मारे न होते तो गलवा देखत है, दुलारे होते तो गलवा लाल होत, न होत ना। सही कहत है। अतः बताओ, हमार और प्यार दुलार में का अंतर है, बताओ। रुका रहा मौसिया, हम बतावत है। देखा मौसिया, एका मारब कहत हन, एका दुलारब कहत हन। बाबू, फिर मार दे साहब। मारे ना मौसिया, बतावे का? रह दे, रह दे, रह दे, बैठ, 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 बैठ। ज्यादा ना गरम हो कर। लाग गए तो तेज। अरे वो बतावत है, अपने घरे आया है, तनिक इज्जत करा कर, तू छोटवार है उसे। जब देखा तब हाथापाई करे लग गया, छोटे बड़े कोनो अदबे ना आया है। मौसिया का का खिया? जा भाग जा घर में तो, निकल जा यहाँ से। वैसे मौसी का खियावत है सारे, एकदम मोटा चला आवत है हाथी जैसे। अरे तो बिना भेवा चना खियाई थे का? बिना भेवा? और का? बिहान से मऊ खावे। चल, तहूँ आप बताओ। का बताए मौसिया, मौसिया हमार बाबू से झगड़ा होई के बाटे और कहेन कि भाग जाइए से हम घर छोड़ के आए, हमार बियाह ना करवावत रहने। अरे तो हम तोहार कौन जिम्मेदार है बे? जब देखा तब मुँह उठाया, और का तो नहीं जा सकते। हाँ तो हमार मौसिया बना, काहे बरे बना बाटे, हमार बियाह करवावा। अरे तो का तोहरे अम्मी के हम हिस्सेदार है का हम बे? ओसे हमसे ना मतलब। जब देखा तब मुँह उठाए भाग गए, हमरे नहीं है। हाँ, तो हमसे ना मतलब, आप बियाह कराओ बस, जानता 27 साल क होइ गए बाटी। अरे तो बियाह हम कराबू, तोहार बाप कराए? अरे हमार बाप ना करावत है, कतो लड़की फड़की लेके भाग जाब त नकिये तोहार कट जाए, बता देत ही। अरे हमार कैसे कट जाए? और का? कहिहैं फलानो के सड़ुआइन। अरे तो का कौनो शादी बियाह मूरी गाजर है का, बाजार से खरीद ले धइ देबे? ओसे हमसे ना मतलब, हमका बियाह कराओ बस, हमरो मेहरारू से सोवे मन कहत है। मतलब जवान होइ गया है तू। और का? अब तोहरो मेहरारू मन देखा था दाढ़ी, देखा मोछ ओछ, एका देख के ना लागत है तोका? तो बहुत बेशरम है, मान गए। हमरे दू दू लड़कियां, लेकिन आज तक कबो मेहरारू चर्चा ना करते हैं। तू ससुरो जबरदस्ती बियाह करे बिना तरसा जाता है। हम ना जानी, हमार मौसी बियाह कराओ बस। चल ठीक है, घर काम धंधा देख, अब रिश्ता उता है तो हम बताओ। हाँ ठीक है मौसी, हम चल जुठार दे बे, मुँह धोइ के आवत ही, फिर जाई धोई हम। अच्छा जा, लेकिन भाग जाओ कि ये सब कुकुरवन की नाईं चाटत रही है ससुर की नाती जब देखा तब। अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनी के गाल मोरे ससुरारी में। अरे मौसिया, अरे मौसिया, मौसिया, अरे मौसिया। का भरे, काहे इतना खुशी है तै? अरे मौसिया, आज हम बहुत खुशी बाटी। अरे ज्यादा ना हुआ खुशी, ना तोहार खुशी तोहरे में घुसी का जान ले। अरे मौसिया, जानते हैं हम नौकरी पाइ गए। नौकरी? अउ का? तोहरे जैसे गधा कहाँ नौकरी मिल गई बे? मौसिया, बेइज्जती करता हमार तू। सही नौकरी लग गए? और का, डीएलसी के नौकरी लाग गए। डीएलसी का है? और का? मतलब डीएम, डीएम तोहरे पीछे काम करी? अरे हाँ, हम चलब चार चक्का से पीछे पीछे टहरिए। और जानता, वेतन 10,000 बाटे, पर डे 1,000 बाटे। डेली? हाँ, हाँ, हाँ। मतलब तोहरे पीछे अब साइडो लगी। और का, बंदूक वाले। चल, कम से कम हमरे खिया के इतना तरक्की के, तोहरे बाबा को हौसला बढ़ गया ना। हाँ, हाँ, मौसी हम जाती खाना खाए आए। बिल्कुल, बिल्कुल, जा। हाँ। जो उनका कौन खा। चला यार, पहुँच गए। इतनी धूप यार, साले का साइकिल चलाओ, चलाओ। अरे भाईवा रामलाल, ओ रामलाल। ए यार, चिल्लाता है। अरे प्रधान, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे आया? साइकिल से यार, देखा था इतनी धूप या है। अरे रच के आगी मा आवा यार। अरे यार, का आगी हम चली जल जाई? अरे मतलब, का मतलब, अगवा म तो बैठ। हाँ, चला, चला। अरे प्रधान है थी। आवा। चला। आओ प्रधान, बैठा। कुर्सी ले, कुर्सी ले बैठा आराम से। तो और बताओ, ग्राम सभा का हाल है प्रधान? सब बढ़िया है। चला फिर सब ठीक है। बताओ प्रधान, कैथा बरे आया है? कैथा बरे ना तो बेले बरे आए। अरे यार प्रधान, तू मजाक करत है। चला ये बताओ प्रधान, ग्राम सभा तो सब ठीक है यहाँ? ये बतावा यार, कॉलोनिया मा कहाँ गए? वो खा के बैठ गया का? कॉलोनी ना आपके तो कालोना देबे। कालोना? हाँ, पूरे गाँव में लैट्रिन ना बन गया ना, लेकिन तोरे हियाँ लैट्रिन बनवाओ। हाँ, तो तुहिन के खियउबो करब फिर। अरे यार, तुहूँ बताया, अब लैट्रिन खउबे हमहिन के। तुहिन कहा था तोरे हम लैट्रिन बनवाओ। अरे, कहा के मतलब लैट्रिन बनवाओ यार, तुहिन ना बनिया, तोरे हियाँ बने। लैट्रिन के कमरा बनउबे। हाँ, कमरा। अरे, तब केथा बरे जिता, यही देखा था, कितना फर्जी वोट देवा दे, नात बात बोला बोला दे यार। हाँ, मानब भाई, बात मानब का है। जान ले, जितना तू गौना में पावे ना, उतना हम अकेले देवाए बाटे। चलो ठीक है, तो और सब ठीक ठाक है? सब बढ़िया, सब। तो बस हम वैसे फालतू ही मिले आया कि और कोनो जरूरत से? नहीं, बस ये सोच रहे यार कि लड़कियां रहे, निकले रहे यार। सही बतावा यार प्रधान, का जौन लड़कियों हेरान है, कुछ पागल होगल रहन का? अरे यार रामलाल, पागल ना रहा यार, रिश्ता हेरत रहे, शादी ब्याह बरे एक लड़किया। अरे यार प्रधान, सीरियस बताओ ना, काहे इतना घुमा फिरा के बतावत है यार? एक लड़की हमरो बा। अरे हमार ना बाटे, बहरहाल हमरे साढ़ू के लड़की आटे। अब कुल मिला के हमरे के रहत लड़की के बहुत जरूरत बाटे। का करत लड़कवा? अरे यहीं घर रहत है, आप ऐसे काम धंधा करत रहत है। हाँ प्रधान जी, यहीं रहत है, दिन भर सार गोबर काढ़त है। भाग जाएंगे। हाँ, ये रिश्ता बिगाड़े के सब जाती। जौन बोलत रहा ना, वो सब दिल पे ना ले। जनता यार, भाई भाई मिल के जनता यार, छत्तीस का आंकड़ा रहा था। यार, भाई भाई मोहब्बत करते। तो ससुर सोचा था कि हमारे पहले हो जाए, ओकर बाद में हो। जौने से बड़वार उहे यार। तो चला ठीक है, तो लड़की वहीं बा, कहा तो आप देखवा दी तो का, और ना कहा फोटो दे दी, और फिर ले जाके घूमे दिखा दे लड़की का, जैसे वापस समझ से फिर बताऊँ। अब करे क्या है भाई रिश्ता, हम कह जान ले। अब की हो सके ही नवंबर में ओका निकालब। अगर जगह के ढेर कुर्मी आवत, ऐसी बात ना है, लेकिन ठीक ठाक ना मिलता। लेकिन प्रधान, अब तोरे ऊपर पूरा विश्वास बाटे कि जो रिश्ता लेके हुए एकदम मजबूत है लगबे। अरे लड़कवा करत का बताया ना है? जानते का करत है? डीएलसी करत है। अरे यार रामलाल, डीएलसी का होत है यार? आज तक हम प्रधान होइ गए, हम ना जाने। अच्छा, सब छोड़ा प्रधान, ई बताओ लड़किया का करत है यार? अरे यार, लड़किया क हल्के में न लेव, वो महीने क 50,000 कमात है। 50,000? हाँ। सफाई कर्मी नौकरी करत का? अरे यार, सफाई कर्मी में समय पैसा है। हाँ रे, लड़की अभी पढ़त वढ़त या छोड़ दिया है? नाही, अभी पढ़त है। मतलब कहा, मतलब अभी और आगे जाए? हाँ। तब तो ई रस्ता डन है एकदम, जान ले। डन है? एकदम पक्का है। लड़कवा कब देखोगे? लड़कवा देखबे? और का? अरे प्रधान, जब हम लड़की देखे के नाम ना ले, तू लड़के का नाम लेता है? अरे यार, अब जो बा ही देख ले। ना चलो फिर ठीक है। बोलवाई फिर? हाँ, बोलवाओ, देख ले। मंगरुआ, कहीं बहरे आओ तो। आवत ही मौसिया। हाँ, चढ़ जा मुड़वो पे। चढ़ बैठ। तमीज नाम कौनो चीजे ना आया है। हमार तमीज ना नाम बाटे मौसिया, हमार नाम मंगरू बाटे। बोले जिन। प्रधान, लड़कवा यह है, देख लिया। रामलाल यार, लड़कवा देखे सुने में तो ठीक है, हम कहत रहे अगर लड़कवा के टाइम हो तो लड़की बपो के बुला ली, उन्हों आके देख लेते हैं तुरंत। हाँ, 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 बुला ले, बुला लिया। तू ज्यादा लबर लबर करे यार। ठीक है प्रधान, बुला लिया। तुम कहत रहे 5 मिनट रुका रहा, फिर हम बुला लेते ही। जा तक जा, मौके तोरे बापा क फोन आई गया। कालू भाई, जय राम। जय राम। और कैसे याद किया, हाँ? अरे, लड़कवा तो हाँ यही बा हो। अब तोका अबहीं के अबहीं आवे का ही है। अरे बात यह है, जानता हो, ओकर रिश्ता तय कर दे। हाँ, आवत हाँ, जौन है लड़की वाले देखे, तू चलाओ भाई, देखा मेन मालिक तू ही नहीं है। हाँ, हाँ, आवा, आवा, बिल्कुल आवा। ससुर का हियाँ से खदेरे धुआं जाए के बियाह तय का करावत है। आन्हर चापे आए तोरे, हैं? का भा? का हो, देखात नहीं आए तोका सबका? तोहका ना देखात आए हमका? बतावा, हमार की नोखे साइकिल रही, एका तोड़ डावा था, तू सबे लड़ा भिड़ा के जहाज नहीं ले आ तू सबे, हैं? ई झोंटा इस बार रखाई के और ले आई घिया आगे जान थोड़ा लड़ाओ था साइकिल। लड़ाया तो हम लड़ाए। तू लड़ाया है आके। बहुत भाई गुंडाई देखो भाई, साइकिल के डाल दी। साइकिल नहीं, हम बहुत बड़ा गुंडा है, का जान ले हम। अब भाई ठिकाए ना। तो हाँ, गुंडाई उंडाई ना चले, समझे? जान थोड़ा। ले आए कि ये बीच में जाए, उठा ठोक दिया, सोचे के बनवाए जो तोड़े यार? के बनवाए? तू खुदे आई के मरे के हाथ हाथ हम बनवाए। एका बहुत फालतू बात ना करे। बस, अब ठीक है ना? तू ना बोला अब। हाँ। ज्यादा। फालतू बात नहीं करे। हाँ, हल्ला मचाया हो। का भा? अरे यार, गाड़ी देखा था यार, साइकिल के ठोक देता है। अरे होई के चला, काहे इतना गरमाते हैं सबके हुए? अरे गरमा के तोड़ डाले हैं, का बनवाए के? हम बनवाए? अब बतावा, तोड़ डाले, ये देखा, इहो निकल गया, इहो रिम तीली टूट गए। काहे टेटात हम कहत ही? काहे तू गरमाता है इनकी तरफ? हाँ, तुम्हारे रिश्तेदार हैं, टेटात में का बतावा था, तू आए कि हमरे बतावा साढ़ू भाई। ते आए कि हमरे गाड़ी के आगे फाट पारी है? प्रधान जी का समझावा है कि है नहीं? अरे यार, लड़की के बाप है। तू सब यार नहीं मारता, एकदम बेइज्जती कर देता है। अरे तोहार समधी है नहीं। कौन समधी? जौन हमार बेटौना आया, वो कहा था का? और का? इनके खियाँ बियाह करब यार। अरे का भा? साइकिल तो तोड़ डाले के बनवाई नहीं दे पावत है, हमार बिटिया ले जाएंगे तो का निकाह करेंगे बेटवा। अरे वो जाना। हम खुदा न बियाह करत है। हाँ, तो महू ना तोरे हियाँ जा। जा। का यार, तू बतावा, लड़के के बाप है, लड़ लेन नहीं से। अरे तो हम तो अंदरवा बैठा ही यार, हमका का पता ही है का होत बा। देखा तोहार मारे यहाँ बटोर ले हैं मनई दुनिया से। गाड़ी से आवत है यार, कहीं आगे फाट में सोचे नहीं मर जाई। अरे तुम के छोड़ा, मेन अब मालिक तू सबे बतला, हम जात है। हाँ, तो चला, चला। देखा, मेन मालिक हम ही नहीं, इनके सब छोड़ा, जानता है? जिन करे बियाह। कहाँ बे? तुम लड़को देख ले, तू चला। अरे ना, बिल्कुल न जाब यार, जा तो वो नहीं, वो नहीं घरे में जाए, बतावा। हम बियाह करबे। कहाँ हियाँ तो आई नहीं, है? बिल्कुल न जाब हम। हियाँ कहाँ आई? नहीं, न जाब भाई। नहीं, नहीं। हमका बहुत लड़कियों में। चल, अंदर चल, तो हम बतावत है, चल। बापू तो है नहीं। चल, तो बताई थी। आए रे, काना है काए? अरे, ना, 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 बिल्ली का। पहले चल अंदर तय। अरे, रुक जा बाबू, तनी ना। बतला जा, भाई, दादा। का बतला क्या है? हाँ, ठीक है, देखा, ये संस्कार देखा है, कितना मस्त है। अरे, बहुत बढ़िया सिखाए यहाँ संस्कार के। ढकना लगा खड़ा। बियाहे भी न ते परेशान है। चल, पहले अंदर तो अच्छा, बताई बाबू, तू बोला ना, बता दे। चल, अंदर तय। बियाह करवाना बहुत है। बताई थी। ना। अब तो सारे मार अरे यार, झगड़ा लड़ाई ना कर। देखा तो? ऐसन बियाह करो बतावा। यार। साला घरे भाग के आया, एक हफ्ता होइ गया, अबे तक घरे मुँह ना दिखावेगा। यहाँ क्या सेट करता है? अरे हमसे कहत रहा बाबू भेजे। हाँ? का? ई कहत रहा बाबू भेजे। घरे भाग के आया है। लड़का सही है। का सही है? देखत रहा। घरे भाग के हमका लगा कि एकदम मेहरा क मेहरा आए, जहाँ मर्जी हुआँ मुँह मारे। नहीं बाबू, ऐसी बात ना है। ए, हमरे बेटवा के बारे में फालतू बात ना करे तू। देख ले, देख। बियाह नहीं करे का? हाँ, तो ना करे का क्या? अरे नहीं करे का बाबू बियाह? जब कहते ना करे का है ना? नहीं बियाह करे बाटे, मौसी के बियाह कराओ। हाँ, बियाह होए बोला जिन। का यार साढ़ू भाई, बतावा। एका साल तोरे खिया आई के देखे। अरे क्यों ना सही यहाँ यार? मेहमान बाबू, हम सही है। नहीं, कुछ नहीं ना, बिल्कुल ना। इनका लिया जा। चल, चल अंदर तो आए, आज खलरी। चल, चल तो बताई। आपे बेटवा। चला ठीक है, प्रधान जानता है, ए मुँहवा। अब हमसे गलती हुई है, जौन कुछ है देखा था, मारे सब छोड़ दो। चल सारे, चल नहीं पावत है, चलत बतावत है। सारे, ये तू सोवत है, उठ पहले, कबे? सारे नहीं के। कबे? ये बताओ, तो हुआँ भाग के आएंगे। अरे जा, जा, ए, पहले सुना यार, साढ़ू, जाए दे यार, खत्म। काहे जाए दे? चार मनई आ रहे हैं दुआरे, उन्हों लौटा दे है। अब ये तो और ड्रामा के है यहाँ। अभी बतावा साला, हुआँ भागा, यहाँ एक बियाह सेट करता है। अरे तो हम तोहका बोलाए के था बरे, यही खातिर तो बोलाए कि रिश्ता तय हो जाए, मारा सब नाश कर दिया है क्या? रिश्ता, ए, जौन रहे ने? हाँ। देखे तो मैं गाड़ी, तुम्हारी साइकिल तोड़ डाले गाड़ी चढ़ाई के, ओका बनवाई नहीं दे पावत रहे ने। वो जानते ही ना रहन कि समधी समधी है, दोनों में टकराना है यार। ते चल पहले घरे तोका बे, घरे और तो खरीदी निकोली। हम ना जाब कतो। चल जल्दी चल। देख ले मौसिया। एक कहते जा, चले घरे, नहीं तो एका ज्यादा नहीं कहा, का ऊपर यार, का करी हम? चल। जा, हो गया तो काम अब। अपने जाति साले गोड़ देहाती।